चालू होइ गए बाटे। हाँ महाराज, नटवा। हाँ, नटवा, नटवा, नटवा के बुलाए के ले आवा। अउते होए गबुआ युद्ध में। महाराज, महाराज। हाँ, का होइ गया? सेना मर गई। अरे, के मारे सा? बजरंग बली सेना कुल मार डालेस। अब कहाँ बाटेन? सेनापति! जी महाराज। हमरे बेटौना के बुलावा। अतकायना के बुलाए के ले जावा, कुल सेना हमार मरी जात बाटे। अतकाय के बुलाए के ले जावा। आज जीते के बा, चाहे जैसे जीते के बा। बुलावा जल्दी से। नटवा, जल्दी आ जाओ। अब है बड़कू, है ना, मारो तलवार मुड़िए कट जाए। अरे काहे तू रोबाते है? नान के लेड़िए से वो रोबाई जाते है तू। देखत ह महाराज, भाटा भाटा हमरे ऊपर गुस्साई जाते हैं। अब बताओ, लौकी कोहड़ा आई आई के मार के चला जाता है ना, तू सुबह हार हार के आवत है। महाराज बहुत ताकतवर हैं। समोसा तो ना खाई ले। तू तो कुछ खियउबे नहीं करता, तू तो नून रोटी चटाई भेज देता लड़ाई में। अरे सरवा, तोहन केतना खियउबो कि तोहन कहा बाटे कि हम का नून रोटी के खियावत हई? वो दिने कहे रे मुर्गा मंगाओ, लउबे न बे, कहे नून रोटी खा नहीं। मंगाए है मुर्गा, दू ट्रक लदी बाटे। हाँ, दू और तीसरी ट्रक आवत बाटे। आज तुसरे जा लड़ के आवा, मार के आवा। अगर महाराज हमसे मार के आब, एक सार बर्दाश्त बाटे, वो पूरा खाई ले गया था। मर जाबे तो तोहरे चिहाड़ी पे ले जाके धर के तोहे खियाउब जवन है, ना जाए तो लाठी से हुर हुर दे भाई। ई रावणा सारे देखा। नटवा! रावण, अयोध्या के आवत हन। आवत हन? हाँ। ए! बाबू नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। बाबू, ये बतावा, काहे हमको याद करा? हम इतना बढ़िया सोवत रहे, वो सिनेमा लगा रहा, सिनेमा में निक निक जौन है हीरोइन नाचत रहे, आ तू हमको काहे बुला लिया? रावण, ई सरवा सो टीवी देखत बा, अपन सब सेना मरी जात बा। ए, सेनापति चुप! हम इनकर बेटवा ही अधिका है, हमारे बाबू के सामने हमारे सटी करता। अब है तलवार निकाल, ओए! कट जाए। एका तो जनता ही नहीं है तू। सेना अपन कुल मर गई। कहाँ मर गए बाबू, कहाँ? बाबू! हाँ बेटवा। वहाँ सिनेमा में निक निक हीरोइन आई है। हाँ। अमेरिका, जापान से, अपने भारत से करिश्मा कपूर, जूही चावला, श्रीदेवी, इतनी निक निक हीरोइन आई है, हम बाबू सिनेमा छोड़ के जाब न लड़ाई करे। महाराज, ई तो हीरोइन के पीछे पगला गया बाटे। हे सेनापति, शांत रहा बाबू। नालायक, कुत्ते कमीने, तोहे यस बेटवा सारे पैदा होए से पहले मर काहे नाई गए? मुठिया हमार जौन बची रही, उखड़वा देत बाटे। बाबू! बेइज्जती करावत है हमार तू। मार नाक कटाई लेते हैं, तोहे यस बेटवा कि काव कहे अब? मार दे, मार दे, भूसा फाड़ दे। बाबू, जबान संभाल के बात करा, हम इतने कमजोर ना यही। हमार नाम अतिकाय है, अतिकाय। जाए के सेना बचावा, सेनापति बचावा, लंका बचावा। बेइज्जती करावत है दुनिया के हमार। हम बेइज्जती ना करावत ही। हीरोइन के चक्कर में पड़ गया है। अगर बाबू न होते तो आज हम तोहार गर्दन काट दी। ए, चुप रह, ए, महाराज! रावण हमार महाराज है, समझे? हम युवराज ही, युवराज यहाँ का। देख, हम सिर्फ महाराज का हिस्सा पूरा हमरे नाम पे बा, जगह जमीन हमारा है। ठीक है, जगह बतावा, कहाँ जाए बा? कहाँ बाटे लड़त है रे सबे? लेकिन एक बात ध्यान दे रहा बाबू, हम तो जात ही, लेकिन जौन हीरोइन आई है सिनेमा में, तू जिन चला जाया। नहीं, हम ना जाबे। नहीं, अगर हमका पता लागे बाबू, तो भले बाबू यहाँ हम गर्दना उखाड़ दे। अरे बेटवा, बुढ़ाई गए, बुढ़ाई दाई का होए हमसे। छोटे महाराज, हम चला जाई। हे सेनापति, लागत है तोहार आखिरी दिन आए के बा। महाराज। जान से मार दे, अगर जबान निकाला था। जाए के अब भाई, दोनों बनवासी के पकड़ के लेके आओ हमरे सामने। महाराज, नूने रोटी खियाए रहन बस। यहाँ हमारे बाबू फुसलाए फुसलाए तो सब उनसे खाना, जलेबी, रसगुल्ला कुल खा लेते हैं। और लड़ाई के दाई जवन आए कहा था कि हम न लिया जाए मूड़े पे। प्रभु, प्रभु। का हनुमान? अब रावण के पूरा सेना के मारने आए। मान के गया, लेकिन बचा रहा। ओकरे 1000 पुत्र हैं, सारे लगे दम नाई, पीछे से हमला करत हैं। पिछवस्या हम मर जाएंगे। जो हाथी ये शरीर ले, हम मार तो का पचकाई देंगे। अरे इतना औकात ना के ऊपर। ठीक है। महाराज, अब बाटे। ये सब? हाँ। महाराज। ये सब तो हमरा आगे खिलौना है। महाराज, पहले तू जा लड़ा, तो मर गया, हम जा सुनते सके। हमार नाम अतिकाय है, अतिकाय सेनापति। ये सब तो हमरे आगे चिमटी भर से मसल देब ना, हेराइ जइहीं, हेराइ जइहीं। जा पहले तुम मसल देखा। महाराज, तोहार पूरा भाई ने इतने चिमटी की तरह इतने मसल देहे तोरे भाईन के। चुप! जबान बंद कर। जल्दी बोल, चोंच खोल। ए अतिकाय, हमार नाम राम और हमार छोट भाई लक्ष्मण है। तू का चिमटी अस मसलबा? तोरे यार हैं चाचा श्री कुंभकर्ण, इतना बड़ा शरीर लेहे रहेन, मसक देहे, टूट गए। तू का हुआ हमरे आगे? हे राम, तू हमरे चाचा श्री पे जा, हम पे आवा। वो तो रहेन गजेड़ी, गजेड़ी। उनका तो वरदान मिले रहा कि 6 महीना सोउबा और 6 महीना जगबा। तो 6 महीना अगर पूरी होइ होत ना, तो तुम्हारे यस राम बावन राम होते। फूँक देते ना तो जल के भस्म हो जाता। अरे तू सब हमार सामना कैला, तो हम जानी बड़ा वीर है। हट! ए अतिकाय, अबहीं ई गदवा तोरे पर रख देब ना, गर्दन सिर्फ देखाए और कुछ ना देखाए। जब जाओ जो हम तोर खेल खत्म। जब कुंभकर्ण ना टिकन, तू का हमरे खेत के मूली आया। ए बानर, हमरे महाराज अधिकार अनधिकार, मार दई एक कई तीन तोहार पूँछ कटिन जाए। और आपन आवाज ना, आपन चोंच बंद रख, नाहीं तो ना ई तलवारवा ला मारब, तो आप कुछ ये कट के नीचे चुई परे। हमरे कुछ भाईन के चाचा श्री के मार देहा, तो बड़का वीर बनते हा। अगर एक बाण खोल के मार देब ना, तो मुँहना खुला का खुला ही रहे। ए महाराज। दोबारा बंद होबे न करे। महाराज, सुना। लेट जिन कर, तुरंते आक्रमण बोला। सेनापति। जी महाराज। आक्रमण! आक्रमण! लक्ष्मण। हाँ। वहाँ से आक्रमण होइ गया बा। हाँ भैया। अब तू सब तैयार होइ जा, मऊ आक्रमण बोलता ही। ये जौन बाटे हमें हनुमान, दू दू चार चार जने उठा उठा फेंक देंगे। हनुमान, आक्रमण! आक्रमण! हे राम, हे लक्ष्मण, हमरे सेना के मार के तू सब बड़का वाह वाह लुटत है। अइसन चूरन देब ना कि जिंदगी भर जौन चूरन खात बीते। अइसन हड्डी तोड़ान तोड़ा कि च्यवनप्राश चाट के जीवन भर हड्डी मजबूत करबा आपन दुनू जने। हे अतिकाय, यमराज के नेवता दे दिया, तोहार काल निचकान बाटइ। हे राम, हम जमीन पे ना लड़ित, हमार नाम अतिकाय है, अतिकाय। तोहरे हिम्मत होई, चल के आसमान में लड़ा। अब देखा, हम इंद्रलोक से इंद्र का रथ मंगावत ही। वाह, देखा रथ आवत बाटे। देखा राम, ये इंद्रदेव हमरे डर के मारी रथ भेज देहन। और हम तो चलते ही, तोहरे हिम्मत होई, तू चला आसमान में। हे अतिकाय, तू इंद्रलोक से मंगाए हा, हमहू तोसी कम नाहीं हई। देखा, अब हम स्वर्गलोक से मंगाउब। वाह, देखा आवत बाटइ। राम, अरे लखत का हुआ, हिम्मत होई आवा अब मैदान में। अब तोहका बताई थे कि अतिकाय के है। अच्छा, जा तू उड़ा है, तोका ठेल दे, उस चला हुआ नीचे। हे लक्ष्मण, तू आई हमसे युद्ध करे? आवा फिर, आज हमार तोहार होइ जाए। आवा, सावधान लक्ष्मण, सावधान। लक्ष्मण, हाँ भैया। लखा जिन, आज तीर अतिकाय मारे बाटे, बिहारस तू मारा। ठीक है भैया। लक्ष्मण, अब ई तीर नाम हमरे चाचा के नाम बाटे, कुंभकर्ण के। ई तीर न रहे। ए या देखा, ए या। जय कुंभकर्ण। अब तू ना बचबा, अतिकाय, अब की एक्कै तीर मारब, तोका इस मुबा जेबा। दे बाटा। अब तू और तोरे भैया राम समेत ढेरे देखत है। ए, ए। जाए, अब की गाँव का एस मोबाइल, अब की ला हाजमोला खा तू। लक्ष्मण, अब तू आखिरी तीर बा, तू बचबा ना। ए, या देखा। अरे, हमार तीर खतम हो गया लक्ष्मण, आपन वार रोक लिया। काहे? अब तू बच सकत, बच सका। तोरे भाग नाहीं, तहरो भाग होए। लक्ष्मण, तू हमका तीर मार देहा, अब तू न बचबा।